ते कम्मे नाई है, कम्मे। जानत है, तोका त खाब बनावे के है, लेकिन हम्मा झन्ना बहन्ना बर्तन माज के जाए के परी खेते। बिया बाली काटे, ओके बाद जाके लियावा महलाव, बिया छितरावा, ओके बाद जाके धान बैठावा। वही करिया तू डारती है माई, अ ते हंसत है, हंसत। नाई, नाई, ते हंस ले, लाई ले मजा, लाई ले, लेकिन याद ही रखे, कबो न कबो हमरा मुर्गवा अंडा देई, तब हमहू हंसब। ले दीदी, जहिया तोर मुर्गवा अंडा दी, वहिया, वहिया हम ताली बजाइब दुनो हाथे। दीदी रे, कहिया से मुर्गवा अंडा दिए लागिन रे दीदी? आय, लाई ल्या मजा, लाई ल्या, लाई ल्या। अरे, जब माई दादा नाई नीक हैं, त बहिन भाई से उम्मीद का मनई करी? भौजाई से त बिल्कुल उम्मीद नाई बाटे। आई जौन लड़िका परिका केची पेची हैं, त हिजरा के पुतवे, एनहरन से त बिल्कुल ना उम्मीद नाई है। यही लगता है से ममियवा वाली करत है, ममियवा वाली। मामी, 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 कहाँ हो नानी? नानी। आ तोका घास काटे के तनी भर कह काट दिहन, ते यस बैठी है पलथी मारे, जैसे लागत है कहूँ के रानी महारानी बन के आए है। जब तुहे काम हो त हम काहे करी बता? हमार कमवा आवत है करे, हाँ? तरकारी काटे कही त तरकारी त काटत है, तबे अरे हम्मा कपड़ा धोवे के, बर्तन माजे के, बड़ा बहाना तू बनावती हो, तू कम्मा नाई है, नटकहिया, ड्रामे बजाऊ। तू हमरे अरते बिरते नाई कामे अइबू, त तुहई लागत है हम पागल कुकुर काटे, हम पागल हन, पागल। तोहरे अरते बिरते हम कामे आइब, भाड़ी में जा, भाड़ी में, हम त और मजा लेब उल्टा। अच्छा, तू मजा लेबू? तब आवे दो आज अम्मा का, कहि देबै अम्मा, आज से खाबे हम बनाइबे। ई बसंतिया, जवन काम बाटे खुशी खास ई करी। जाते नहीं कह देती हो, हम खाली खाब बनाइबे और हम कुछ नहीं करब। तुहैं का लागत है अकेले खाब बनाइब एतना मनई के आसान है? एक तो अम्मा गैस नहीं बारे देती हैं, कहती हैं वहीं चूल्हा बनाओ, चाहे आनी नहीं तूफान आ जाए, चाहे बारिश नहीं आई जाए, बाढ़ी, चूल्हे पे खाना बनाओ। ठीक है, हम कइ लेब तोहार काम है। जा चूल्हे पे एक दिन खाना बनइबू, वैसे ही तोहार पिछवाड़ा जाई। अब अगवा कुछ बोलबू ना, त यही कुचरिया कुचरिया से मारब, ये से मारब, झाड़ू है झाड़ू, यही लागे अकिलिया होइ जाई तोहार ठिकाने पे। ये दीदी, हमार अकिलिया ठिकाने पे लायक बजाए भौजाई लोगन के अकिलिया ठिकाने पे लावा। ना माई मोरी बस में, ना दादा मोरे बस में, भौजाई नहीं बस में, हाय दैया दैया, भौजाई नहीं बस में, हाय दैया दैया। ना भाई मोरे बस में, ना बहिन मोरे बस में, ना भाई मोरे बस में, ना बहिन मोरे बस में, लड़के नहीं बस में, ना लड़के मोरे बस में, हाय दैया दैया, भौजाई नहीं बस में, हाय दैया दैया। गीत यह ना गौती त नीक रहती, जरे पर नुआ नी रगड़ती है बसंता जरे पे, पटक के मारब हम तुहाँ पटक के, जानी जाई के बचावे बचावे वाला यहाँ है नाई। टेंशन ना ले रे दीदी, के बचावे आइबो ना करी ना, तब हम तोसे जीत जाबे। मने ते कहाँ हम कहाँ, ते हमसे जीत जाबे, लड़ लेबे ते हमसे, जीत जाबे। हाँ, जीत काहे नहीं जाबे? आखिर मा हमरे खिलाफ पूरी दुनियावा घरा बारी है, तहीं जीतबे बहिनी, तहीं जीतबे। हे मम्मी, मम्मी, हमें चार रोटी चाही, मम्मी, चार रोटी। हम चाय पियब मम्मी, रोटी खाब मम्मी। दाल भात खाब, हम दाल भात खाब। या मम्मी, मम्मी। देखत है, देखत है लड़कहन के, कैसे दाल भात मांगत हैं, चार रोटी मांगत हैं। अब हम ना बनाई, तोरे साथे साथे लड़को भूखा रहिहैं, घरा भर भूखा रहिहैं, जाने। बनावा चाहे ना बनावा, हम आपन मैगी वैगी, मैकरूनी वैकरूनी बनाई के यस खाई लेब, यस खाई लेब, चोखा रोटी खाई लेब, चोखा रगड़ी के। केहू के भनकै ना परी, हमारी टेंशन ना लिया बसंता भतारी काटो। मोटकी पतोहिया, ओ मोटकी पतोहिया, कहाँ है रे मोटकी? कहाँ बाटे? ए मोटकी पतोहिया, आगी लागई जाए दादा, जानत है लउआ होई गा बाटे। और एक त बलुहा खेत हुए बहिनी, सापट मार ली त उंगरी टूट जाई उंगरी। नाई कहती है, चल के बैठाए ढारी हाली से, पता नाई कहाँ धसी परी धसी नानी लुआ के। मोटकी पतोहिया, वो मोटकी पतोहिया, ललकी दखिनाही पतोहिया। का हुआ रे अम्मा, ऐसा घूरत है जैसे लागत है अब लील जावे। का रे अम्मा, त पिछले जन्म के डाइन वाइन तो नाई होती रहे का? आ? घूरत त ऐसी बाटियो, जैसे अब खाई जाबू सुरुक लियाबू सुरुक। 2 बीघा, 2 बीघा खेत लियावा होई गा है। आ जानत या बलुआ खेत हुआ, तोहरे लोगन से बेहतर के जानत है ददई। जानत या बलुआ खेत हुआ, अगर सापट मारी ली त उंगरी टूटी जाई। अगर ई नाई बैठा खेतवा त तोहरे दूनो जनी का यस मारब, यस मारब कि का बताई अब कैसे मार। हमन का काहे मरबू? काहे मरबू अम्मा हमनी का? अपने उंगली के इशारा पर हमन के यस नचावत, यस नचावत, ऐसा लागत ही हमरा इंसान नहीं, शैतान हुई। ये अम्मा, हम कही त बाटा, कही त बाटा अम्मा, कायदा में रहबू त फायदा में रहबू। हाय देखा बहिनी लोग, भैया लोग, ना कुछ करना ना धरना, खाली मूड़ पटक के मारना, उहे वाली बाटे दादा। न काम का न काज का, दुश्मन अनाज का। अरे तोहरे लोग कब बंद करबू हमरे छाती पर मूंग के दाल डारे का? कब बंद करबू? आय? कब, कब त काम कैलिया करो, कब त हमरे उम्मीद पे खड़ी उतरा करो। नाही अम्मा, हम खड़ी नाही उतरब, हम बैठ के उतरब, बैठ के, काहे कि हमार गोड़ पिराए लागत है। हाँ, जानत ही, जाबू ही खेतम निहुराई देबू, हाँ, करिहान त टूटी जाती है, गोड़वा पिराए लागत है, पिराए। अरे त लियावा होई गा बाटा खेतम लियावा, तोहर भौजी लोग त बिलगाती नाही है खेतवा, तोहरे लोगन के बैठावे के परी। एतना एतना सदस्य, एतना एतना मनई हमरे घर मा, हम जाए के मजूरी हेरी मजूरी। अरे खाती है थरिया भर भर, त कमो कई दे दू चार दिन के घाती है। ई का करत है अम्मा? का करत है? देखत है दुनियावा देसवा जवरवा के सबके बरवा झरती है, झरती। ते हमरा उखारे चाहते, उखारे चाहते अम्मा। जब कुछ करबू धरबू नहीं, प्यारी से नहीं मनबू त जबरदस्ती हमें मनावे आवती है। तोहारी बाहरी का, तोहार हम थूथुन निचवाई लिया भाई, जानी जाई। अरे तोर पतोहिया तनी गुनी है, त अपने पतोहियन के नहीं लेके जाते, तई त कहते हम खाना बनावे के खाना। 2 बीघा खेत बैठा के आवा, फिर खाना बनी, एक टाइम नाई खाबू त मरी नाई जाबू, वल्ली नाई जाबू, जानियो? हाँ, अगर खेतवा ना बैठा त वैसे ही हम तोहरे लोगन के मुआई देब, मुआई। ई का होई गा सासू अम्मा? का होई गा? हाँ सासू अम्मा, लेउआ होई गा बाटा सुने हन। चला, चला खेतवा मा, नहीं सापट मारी ली अब्बा खेतवा। हाँ, फिर नहीं धसी अब्बा। कैसा धसई ऊख सासू अम्मा, उंगरी टूट जाई, उंगरी। ई के नाते त कही थी रे पतोहिया, यही के नाते कही थी है। या भातरा काटी निकाए, लइका चली, अब बैठुआई ली खेतवा। हाँ, एन्हन का त खाली खा के बिलगाती है। खाई लिए, ओके बाद खटिया तूरे, खटिया। अरे तैया बतिया त प्यारो से कह सकती है। ऐसा जब बरवा पकड़ के निचोइबे, त हम जाबे। हे अम्मा, हम सही में अम्मा कही थे, तोसे हम धान नाई बैठाए पइबे, तोका मालूम है ना, हमार गोड़वा ओड़वा एतना घरात, एतना घरात है कि का बताई अम्मा। बैठा बैठा बर्तन मजुआवत है, झाड़ू लगवावत है, पोछा लगवावत है, सैतावत है घर। यहाँ तक कि बर्तन माजो, कपड़ा धोवो, कवनी नाई काम हम करी थी है, तुहा ये बहिना कम बाटे, एक ठो मजूर रख लेबू, 300-400 रुपया दे देबू, तहारी घटी जाई रुपयवा। हाँ, हमार घटी जाई, 300 रुपया नाई बाटा है, निठल्ली निकम्मी के बैठा बैठा अपने घर खवाई थी बाटा है, कौने दिन राते कामे आईबू, कौने दिन राते आईबू? हाँ, हमार सासू अम्मा सही कहती हैं, कौने दिन राते तोहरे लोग कामे आईबू, चल के ना बैठवाई लेती खेतवा। अरे, एक आधी मंडी होत, दू चार मंडी होत, या एक बीघा होत, तब ठीक ही रहती। 2 बीघा है, 2 बीघा। और एक तो सप्ताह खेती हुआ, सपट मारे ली, बलुआ खेत हुआ, त वही लगे होई गए कांड। किया कह रहा ढेर कुल्ला पानी भर दियो, पानी भर देबू त सपट मरबाई कर। अरे देखा सासू अम्मा, ये कहत ये मतलब पनिया ना भरी हमरे पनिया। तोहरे कहे के मतलब का है बसंता? हमरे कहे के मतलब कुछ नहीं है, बस हम इतना कहे चाहती है, नहीं जाबे, हम खेते नहीं जाबे, धान नहीं बैठाइब, नहीं त हम करिया होई जाब, करिया। कही त बाटा बाजी, ए बाजी दखिना, तू करिया यू, तू त नहीं फर्क परी, लेकिन देखत हम कतनी गोरहरी हयन, करिया होई जाब त, आय? मने तू हम चढ़ाइबू कलूटी कलूटी कहबू। ए सासू अम्मा, रहाई द्या, रहाई द्या, बाजारनवे नाई जइहैं सासू अम्मा, कवन जरूरी है अपन ताकत खाली खल्लासी करती हो तू, आय? अब तो तोहरे जांगर वांगर ही नाई है, ऊपर से अंधेरे और तुम्हें परेशान करत। ऐसा, ऐसा मीठी मीठी बात बोल के तो हमरे माई के अपने बस मा कइ लिया, इससे हाथी घतन बोलती हो, लेकिन तोरे लोगन के बात ही ना छुपल, छुपल तीर हुआ तीर। ये पता, ये टेंशन ना लियो, तोनरे जाओ, जा तोनरे यहाँ का आओ, यानी का सासू आई हमारे खेत बैठा ही हैं। ठीक है सासू अम्मा, हमरा जाई की बात है, तनी के अपने बिटियन के लइके जल्दी आयो, जल्दी, 10 मिनट के अंदर। 10 मिनट कहती है, यूं आयन यूं। चला जीजी, चला जल्दी से। ना सासू अम्मा, जल्दी आया। चल रे पतोहिया चल, आउते हैं ने हम। एक एक बात बोला बड़े प्यार से। बिटिया रानी लोगे, प्यार से चलबू तब गाँव गढ़ी में तोहरे लोगन का इज्जत ही रही, लेकिन जब हम अपने पे आई गएन, घिर्राई के लई गएन, तब बेइज्जत होई जाबू गाँव भरे में। अब डिसाइड कइ ला, बेइज्जत हुए की है कि गाँव में इज्जत ही बचावे का इज्जत। वैसे इज्जत तो है नहीं तनिका हमनी का। एक काम करे अम्मा, ते घिर्राई के लई चल हम्मे, घिर्राई के लई चल। ठीक है, जैसन ही तोहारी इच्छा, इच्छा तोहारी है बाटा तो हम पूरा करब जरूर बसंता। अरे अम्मा, हम मजाक करती रहे, लेकिन अब हम बड़ी सीरियस बाटेन बिटिया, बड़ी सीरियस बाटेन। घिर्राई का घसीट के ना ले गएन खेते तक के पिछवाड़ा थोड़ा काट दिहन, तमहूँ तोहरे अम्मा नाही। हे बुलका हौ, बुलक बुलक करवावती है, मगरमच्छ के आंसू बहावती है, बुल्ल से नैना से आंसू बही जाती बाटा। सन्ने मा चुपाई मारी का हमरे पीछे पीछे आई जाओ, नहीं ते ना घिर्रावत लइके जाबा, त तुहे मरता लइके जाबा, घिर्रावत त लई जाबा। अगर हाथे गोड़े का सही सलामती चाहत हो ना, त चली आयो, नहीं त मार देबा लूल भई जाबू लूली, तब लूले हाथे गोड़े धान बैठोइबा हम। हाँ।